यार, गाँव में आए बाद बहुत बढ़िया लागत है ना? हाँ, बढ़िया तो लागत है यार। लेकिन का बताई, ई सारन के भिखारी देखे बस यार, का बताई हम। अरे यार, भिखारी कुछ दे देवा करा यार, बढ़िया रहे यार, आशीर्वाद दे तो का दर्जन लड़किया होइ जाए तोहरे। नहीं, एक दर्जन ना, का ससुर 50 होइ गए। अरे यार, होइ गई, मान लो सही रहे यार, पैसा बढ़ गया। अरे यार, हट, बदलू मारा था। अरे दे दे यार कुछ यार भाई साहब। का दे यार? अरे यार, कुछ दे। गजब बेइज्जती है। ला दे क्या यार? ले यार, 1000-2000 होइ दे। पैसा कमी जिन लेहा, पैसा बहुत बा, लेकिन छुआई जिन लेहा। दे क्या फटाक। अरे तू एका कुछ काम धाम कर ले यार, एका कबाड़ वाड़ बिजनेस कोनो मतलब तो ना है। धन्यवाद भैया। अरे, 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 भैया, अरे यार, यार, गोड़े छूटे यार तू। बिजनेस का चल दे। यार, चला। यार, मिल जाएगा यार, भिखारी खारी मिल जाए, दे देबे, माँ, दया भगवान ऊपर नहीं। का बताई यार, चला थोड़ा। चलो यार, अभी बैठे तुमको कुछ बताई पहले। बहुत गंदा बा यार। का कहा था? लागत है सफाई ना करे। हाँ, ये 10 रुपये। अब यार। अब यार, ओकर करिए कुछ काम वाम दे देता यार, बेचारी झूठे बैठे बाटे या बिना कबाड़ हुआ, उतना दिन सही रहे में। नहीं यार, सोचे तो है कभी। काम वाम दे दे का है का? हाँ, ये काम वाम देते यार, सही रहता है। अरे काम न दे, सारा कुछ दे दे, अपन आवल जाए कहीं को देखे तो। चला, हो, लेके चल। चला यार, देखा होगा पहले। हाँ, चला यार, कल लिया क्या आई? एक काम कर, तू जाओ नहीं। अच्छा, हम आवत है। ए भैया, हाँ। चला यार, मैं मालिक बुलाए हैं ना, तो कुछ दिन ही कबाड़ी बाड़ी वाला सिस्टम छोड़ दे, और चला। हटा यार, हम आउ बैठी। ना, ना, जरा। बहुत जगह है। हाँ, बहुत जगह है। अरे, बहुत जगह है। नहीं जगह है। बोल ले, बहुत जगह है। अरे, बहुत पहले कह ले, हाँ, तो ये काम दिखाई दे। चला। आओ। देख, इतना कबाड़ है, ठीक है? पूरा कबाड़ भी नहीं, पूरा जितना है, पूरा साफ कर दे एक बार। मैं तो कुछ और ही समझ रहा था। साफ कर। भोसड़ियन वालेन देखे में अमीर लागत है, नहन गरीब सारे नहीं है। भोसड़ियन वाले कुल गरीब है, नहीं आज कबाड़ हमसे बिनवावत हैं। इन्हें खान कहे फोकट में इतना दूर हुआ रहे, आए दिन हमें लिवाज में। भाई भोसड़ी सब दिन बई न कर कबाड़ है। इन्हन भोसड़ियन वाले लिया के हम कहीं कबाड़ था करवावत हैं तो हम हुआं रहे। भोसड़ियन वाले कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी काम उठा के ले जाएगा, बता रहा है। का करी? साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। तुम्हारे